जा बड़की जिज्जी, रहि जा, ललका जिज्जी नाहीं आवत यहाँ अबहीं। जा भगवान, कहाँ रहि गई ललका? यही तो और देर में देर के हैं यहाँ बहिनी। अब कहूँ बसा चला जाए तो फिर पैदल ही जाए का परे हैं। अरे ए ललका जिज्जी, अरे हाली आवा जिज्जी, हाली आवा, नहीं तो बसा चला जाए जिज्जी, दौड़ी आवा। आवत है बड़की जिज्जी, आवत है ललका जिज्जी, गोहराई दी हम। अरे हे भैया बहिनी दीदी लोग, आप लोग इहे सोचत होबा कि कहाँ जात है हमरे सब। आज हमरे सब जात है अयोध्या दीपोत्सव में दिया जलावे। हाँ भैया बहिनी लोग, जवन हर साल होत है भैया बहिनी, दिवाली के एक दुई तीन रोज पहिले दीपोत्सव मनावा जात है अयोध्या में बहिनी। राम देखाती है बहिनी, 21 लाख दिया अबकी जले, हाँ, 21 लाख दिया। आई दिया जलावे जात है बहिनी हमरे सब, हाँ। अरे बहिनी राम देखाती है, एतना खुशी होत बा कि का बताई बहिनी। चला बड़की दीदी, चला, आई गयो। हाँ, तो चला भैया बहिनी दीदी लोग, अयोध्या मुलाकात हुए तो फिर, हाँ, अयोध्या दीपोत्सव में आज संझा के। हे बड़की जीजी हे, अरे जीजी अबकी ओगी आवत है, ओगी जी। हाँ, तो और का हो दखिनहा बहिनी, बिना ओगी जी के आए होई जाए। अला अब्बा मेल भेंट करवाई सी तोहरे सबका योगी जी से, काहे परेशान होती आ बहिनी? रे फुरे हो बड़की जीजी। हाँ, तो और का है? राम जन्म भूमि हमके घुमाई द पिया, अयोध्या दिखाई द पिया ना। राम जन्म भूमि हमके घुमाई द पिया, अयोध्या दिखाई द पिया ना। अरे मोरी मैया, अरे बड़की जीजी, कैसे आए हो बड़की जीजी? तुहू ललका दखिनहा तीनों देवरानो जेठानो जीजी, कहाँ बहिरी आई परिउ दादा रे दादा? जा हो चटकीला बहिनी, हमें इहे तहार आदत नीक लागत नाय है, इहे तहार सहूर हमें खराब लागत है। हाँ, निकला ना आएगा कि टोक दिही वउतई भारी अम्मा। अरे बड़की जीजी, क्षमा करा जीजी, गलती होई गे। मुला जीजी, कहाँ बहिरी आनी यहाँ तीनों जानी? हे चटकीला बहिनी, हमहू ललकी दखिनाही जात हई अयोध्या, अयोध्या दीपोत्सव में दिया जलावे। अयोध्या जाती है बड़की जीजी, अयोध्या? हाँ। ए, आज वगी जी आई है, वगी जी। अरे, आज जानती ना, आज अयोध्या में केतरा धूम बा। 21 लाख दिया अबकी जले, 21 लाख। पूरा हो चटकीला जीजी, बहुत बढ़िया झांकी लागत है जीजी, टीवीया में देखियो जीजी, राम दे बहुत सुंदर लागत रहा। आह चटकीला जीजी, यही के ताई अबकी हमरे सब जावा जाता बा, अबकी टीवी में ना, अबकी लाइव देखा जाए, लाइव जीजी। अयोध्या दीपोत्सव का मजा लिया जाए, हाँ। अब वैसे वैसे योगी जी से मिला जाए। पूरा हो चटकीला बहिनी, बड़ी मजा आए आज तो हमरे सबके। का हो बड़की जीजी, अकेला अकेला चली जाती है देवरानो जेठानो तीनों जनी। हमका यक्का आखर नाय बतायु जीजी, पड़वसिन का भुलाए गयु पड़वसिन का। अरे नाही हो चटकीला बहिनी, बस बात ही नहीं ना। का बताई बहिनी, हम नाय जानती रहो कि तुहू चलबू, हाँ? नाही तो काहे ना कहे हुई त। लखा बड़की जीजी, उ कुली हम नाय जानी, जानी कि नाय जीजी, हमहू चलबै, हाँ। तोरे साथे हमहू चलबै जीजी, हाँ, अयोध्या हमहू चलबै, अयोध्या दीपोत्सव में। हाँ बहिनी, हमहू ओगी जी से मिलबै, ओगी जी से, हाँ। चला बड़की जीजी, चला, चला जीजी, चला, हमहू चलती है। ए चटकीला बहिनी, अरे ऐसे कैसे चली जाबू हो? अरे बहिनी, ओकरी ताई पास बनवावे पड़े, पास। पास? कौन पास हो बड़की जीजी? अरे यह देखा हो चटकीला बहिनी, हमहू ललकी दखिनाही गटइया में टांगे नाय है बिल्लवा। हाँ बड़की जीजी, हाँ देखत ही है। तो जेकरे लगे ई बिल्ला रहे, मने जेकर पास बना रहे, वही के एंट्री हुए, जानी चटकीला बहिनी, नहीं तो वही गेटवा पर रोक लिए थे पुलिस आवे। बहुत तगड़ी चेकिंग लागत है, हाँ। तो बड़की जीजी कचर दुम भिरिया होत है, आखिर केका केका घुसाए लिए। अरे नाही दखिनाही, उ बात ही नाय रहत है। मुला ओगी जी आवत है, तवन के सुरक्षा की ताई बड़ा इंतजाम करा रहत है, हाँ। महा पुलिस लाग रहत है चारी ओर। जा हो बड़की जीजी, हमहू बताए होती जीजी तो हमहू न बनवाए होइत पासावा। ए, हमें कौन पता हो चटकीला बहिनी कि तुहू चलबू, हाँ? पासावा तो 1.5 महीना पहिले बनत रहा है। हमहू ललकी दखिनाही बनवावा गवा गारे, हमरे मौसी जवन है, वनही बनावत है, वनही से कौनी खान दौड़ धूप के था बनवावा गवा गा अबकी पास। हाँ हो बहिनी, बिना पसावा के नाय जाई देते आज के दिने। ओकरे बहिनी, एक दुई रोज पहिले जाबू त जाई दइहैं, तब कौनो रोक नाई ना। ले आज के दिने ना जाई दइहैं बहिनी, जानी हलाई ना दइहैं अंदर में, हाँ। का हो बड़की जीजी, तोहरे सब जनी अकेले चली जात हो, पड़ोसिन का भुलाए जात हो। अच्छा ये चटकीला बहिनी, अरे बहिनी रिसिया ना हो, रिसिया ना। अगली साल तोहका जरूर लइके चलबै, हाँ। तोहार पास हम बनवाउब अपने मौसिया से। अच्छा बगल हुआ बहिनी, अब हमरे सबका जाए दिया, नहीं तो बसा छूट जाए बहिनी। योगी जी बसौ लगवाए हैं, हाँ। वही बसा पर बैठ के जाए के बाय फ्री में। बहिनी, कौनो पैसा वैसा ना लागे। मुला बसा छूट जाए बहिनी, तब तो हमरे सबका सवारी कइ के जाए के पड़े। हटा बहिनी, बगल हुआ जाए दिया, हमरे सबका बड़ा लेट होत बाय। जा जीजी जा, जा मनावा दीपोत्सव, योगी जी से मिला जीजी। अब वीडियो उडियो बनाए लायू जीजी मोबाइलवा में, हाँ, हमरो सब देखा जाए। ए हाँ, हाँ हो बहिनी, वीडियो बनाए के लाऊ, परेशान ना हुआ। हो राम जन्म भूमि हमका दिखाई द पिया, अयोध्या घुमाई द पिया ना। राम। ई दियावा लादे लादे। अरे ललका जिज्जी, गटइया त हमरो पिराए लाग, का बताई। बड़की जिज्जी अन्ना सहिन का ढोवावती हैं दिया बाती। अरे योगी जी के तरफ से त हुआँ महानव दिया रहबे करत है। अरे ललका दखिनहा बहिनी, मोदी जी के, योगी जी के तरफ से दिया रहत है हुआँ, मुला ई दियावा हम अपने हाथे से बनाए हई बहिनी, मड़हा मा से माटी काढ़ के लाई के बनाए हई दिया, फिर पकाए हई। एक नाते एका लइके चलती है लाद के। हाँ हो बहिनी, हम कहे तंची बहिनी अपने लगे से दिया जलाई दी, हाँ, भगवान राम जी के मंदिर मा। एक ताई बहिनी बढ़िया रची रची के दिया बनायो, तीन चार रोज लाग बहिनी ये तरह दिया बनावे मा, हाँ, बड़ी मेहनत से बनाए हई। कल चलब अपने भगवान राम जी के मंदिर मा जलाउब। अरे वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग, अरे अगर आप सब केहू लोग आवत होइहैं अयोध्या दीपोत्सव मा त हाँ, हमरे सबसे मुलाकात वहीं हुए राम के पैड़ी पे। हाँ, राम के पैड़ी पे मिला जाए हमहू बड़की जीजी और ललका जीजी। यह लिया दखिनहा बहिनी पहुँच गवा गवा गा अयोध्या नया घाट। अरे ए बड़की जीजी, ए जीजी, अरे जीजी हो, ऊ का बाय जीजी, ओतरा बड़ा के देखात बाय? हाँ बड़की जीजी, का बाय धरा बाय, ओतरा ऊँचे बड़ा के? जा हो बहिनी, चीन्हि नाय पावत यह। अरे बीड़ा हुए, बीड़ा धरा बाटे, जवन सरस्वती माई लेहे रहा थी। अच्छा बड़की जीजी, अच्छा, तब्बे कही जीजी कहूँ देखे हई ई चीजिया। अच्छा, सरस्वती माई के फटैया में देखे रहे हैं, माता जी लेहे रही हैं। ए बड़की जीजी, अबहीं 2-3 साल पहिले आए रहा बड़की जीजी, तब ई कुली नाय बना रहा जीजी, अब बनी गवा बाटै ढेर। अरे हाँ ललका बहिनी, ई हुए लता मंगेशकर चौक, लता मंगेशकर चौक। अब त बना बाई जल्दी है बहिनी, पहिले नाय रहा है। अरे लता मंगेशकर जीजी जहाँ रही ही ना, वही के याद मा बना बाई लता मंगेशकर चौक, वनही के नाम पे बना बाई। अरे ए बड़की जीजी, केकै बात करत है जीजी, हम नाई जानी पावती है। जा हो दखिनहा बहिनी, लता मंगेशकर जी का नाई जानती हो? बड़की जीजी, नावा सुने हई जीजी, जानो गाना वाना गावती रही खूब। अरे बहिनी, अपने सिनेमा जगत के मेन गायिका रही वनही, हाँ, गाना तो गावती रही। ए बड़की जीजी, हम तो नाई जानी जीजी, हम नाई सुने हई गाना वाना। ए माई, सुने काहे ना या, जतना पुराना पिक्चर देखे होबू कुली मा वनकै गाना बाय। ए, ई वाला गाना सुने हा दखिनहा बहिनी, ई वाला? कवन बड़की जीजी, कवन? तूने ओ रंगीले कैसा जादू किया, ओ पिया पिया बोले मतवाला जिया। तूने ओ रंगीले कैसा जादू किया, पिया पिया बोले मतवाला जिया। हाँ बड़की जीजी, हाँ सुने है ई वाला गौनैया। हाँ, त माई नहीं के एका वनही गाए हैं लता मंगेशकर जी, हाँ। हाँ बड़की जीजी, अच्छा बड़ा नीक गावत ही हो। हाँ त नीक त गौबे करत ही। वनही की याद मा बना बा बहिनी लता मंगेशकर चौक। अरे हे बड़की जीजी हे, अरे जीजी चलती हूँ ना जीजी, चला ना कि जावा से देखा जाए जीजी काव दूरिया से। हाँ हाँ चला बहिनी, आए है तो देखाबू ना। देखाइन कि ताई आवा गवा गवा कुल चीज देखा जाए। अरे हमारी मैया रे मैया, अरे दैया रे दैया, अरे बड़की जीजी हो, देखा जीजी, योगी जी, योगी जी खड़ा होई के फोटो खिंचवावत हैं। अरे चुपाई मारे ललकी, चुपाई मारे रहो, गोहार ना लगाओ। देखती है हमहू योगी जी, योगी जी आए हैं तो फोटो खिंचवावत हैं। अरे बड़की जीजी, बड़ी खुशी भई योगी जी का देख के। पूरा जीजी। हे बड़की जीजी हे, चला अपने सब के एक फोटो खिंचवा लिया जाए योगी जी के सथवा, हाँ। अरे काहे ना, काहे ना, मुँह सामनवा करावा, फोटोया खींचत हैं, अब खींच दई हैं। अरे ए कैमरा वाले भैया, फोकस करा तंजी, फोकस करा हमरे सबके वरिया, हाँ। खींचा एक ठी फोटो बढ़िया, और बढ़िया फिल्टर लगाए के खींचा भैया, हाँ, ताकि काली कलूटी ना आवा जाए, बढ़िया गोरहर गोरहर आवे। खींचा भैया, खींचा, बढ़िया फोटो खींचा योगी जी के साथे, हाँ। चला बहिनी, कम से कम यही बहाने योगी जी से मुलाकात तो होई गई। बोलो जय श्री राम। जय श्री राम। आहि रे मोरी मैया, देखत यहाँ बड़की जीजी, केतरा दिया बिछावा बा एक बारी ऐसे लाइन लगाई के। अरे दखिनहा बहिनी, इहे नाय, अबहीं और पीछे चला, अपने सब जवन लाए है, एका बिछावा जाए। हाँ हो बड़की जीजी, बहु दिया बिछावा बा राम धे जीजी, एक बारी ऐसे दिया ही दिया, जहाँ ले लखा हुआँ ले दिया देखात बा। हाँ बहिनी, दीपोत्सव में आए है हमरे सब। अब चला जाए, पहिले दिया बिछावा जाए बहिनी, हाँ, पहिले दिया बिछावा जाए, ओकरे बाद बहिनी वहाँ तेल भरा जाए, हाँ, तेल डारा जाए, फिर बहिनी जैसन संझा हुए, फिर सब जनी दिया जलावा जाए बहिनी, हाँ, चारी बार लक लक दिया जले। अब ऐसे वीडियो देखत जा बहिनी, देखी वो अब्बा केतरा बढ़िया बढ़िया सीन तोहरे सबका देखाई थी, हाँ, अयोध्या दीपोत्सव के। आप सब घरे बैठे बैठे अयोध्या दीपोत्सव के आनंद लिए हैं। बोलो जय श्री राम। जय श्री राम। ए बड़की जीजी, ए, अरे जीजी, हम तो कहती है, इतना दिन बाद आवा गवा गा बाय अयोध्या, चला जीजी, पहिले नहाई लियावा जाए, एक आध दो डुबकी लगाई के। जा हो ललका जीजी, तू बिना नहाए चली आया हा का जीजी? अरे सब तो नहाए के आए हई। अरे दखिनहा बहिनी, नहाए के आए हई हमहू। मुला अयोध्या के नहान अलग रहत है, हाँ। का हो ललका बहिनी, नया घाट में डुबकी लगवइया यहाँ का? आहो बड़की जीजी, उहे तो कहती है जीजी, इतना दिन बाद आवा गवा गा बाय, अब का जानी कब आवा जाए। तो जीजी चला सरयू में डुबकी लगाई लियावा जाए, हाँ, एक दो डुबकी नहाए धोए के पवित्र होई जावा जाए, हाँ। तो फिर वही लागे दिया हुआ बिछावा जाए जीजी, ये मनावा जाए बढ़िया दीपोत्सव। ए, चला हो ललका बहिनी, यहू बात का है, जब आवा गवा गा बाय तो काहे न लगावा जाए डुबकी। बोला जय सिया राम, जय सिया राम। अरे वाह बड़की जीजी, वाह जीजी, बड़ी मजा आवत बा जीजी। कैसा बढ़िया पनिया बा जीजी, ठंडा ठंडा। अरे दखिनहा बहिनी, लै लिया मजा हो, लै लिया मजा। बोला जय सिया राम, जय सिया राम। जय हो बजरंग बली भगवान की जय। जय हो बजरंग बली भगवान की जय। ए वाह बड़की जीजी वाह, सरयू नदी में नहाए तो मजा ही अलग बा जीजी। अरे कहा सखी सरजू नहायु कि नाही, कहा सखी सरजू नहायु कि नाही। सरयू किनारे सखी बानर बहुत हैं, सरयू किनारे सखी बानर बहुत हैं, बानर बहुत हैं, बानर बहुत हैं। सरयू किनारे सखी बानर बहुत हैं, बानर बहुत हैं, बानर बहुत हैं। हो कहा सखी, कहा सखी बनरन से दहिया नचवायु कि नाही? कहा सखी बनरन से दहिया नचवायु कि नाही? हो कहा सखी सरजू नहायु कि नाही? सरयू किनारे सखी पंडा बहुत हैं, सरयू किनारे सखी पंडा बहुत हैं, पंडा बहुत हैं, पंडा बहुत हैं। कहा सखी पंडन से नैना लड़ायु कि नाही? कहा सखी पंडन से नैना लड़ायु कि नाही? कहा सखी पंडन से नैना लड़ायु कि नाही? कहा सखी पंडन का पटायु कि नाही? कहा सखी सरजू नहायु कि नाही? सरजू किनारे सखी चप्पल बहुत हैं, मंदिर दुआरी सखी चप्पल बहुत हैं। चप्पल बहुत हैं हो संडिल बहुत हैं, मंदिर दुआरी सखी संडिल बहुत हैं। हो कहा सखी, कहा सखी चप्पल चोरायु कि नाही? कहा सखी संडिल चोरायु कि नाही? कहा सखी चप्पल चोरायु कि नाही? कहा सखी संडिल चोरायु कि नाही? अरे बस करा हो ललका दखिनहा बहिनी, बस करा, ढेर ना नहा बहिनी। चला अब दियावा बिछावा जाए अपने सब। चला बड़की जीजी, चला, चला। बोला मजा आइगा हो बड़की जीजी, मजा आइगा। सरयू नदीवा में नहाए मजा आइगा वा जीजी। जय हो सरयू माई की, जय हो सरयू माई की। अरे राम नाम नदिया सुगम बही जाई, वहमा क्यों क्यों नहाई। राम नाम नदिया सुगम बही जाई, वहमा क्यों क्यों नहाई। ए लड़िकई नहाई हो बुढ़वई नहाई, लड़िकई नहाई हो बुढ़वई नहाई। अरे बुढ़ियई नहाई, वहमा डुबकी लगाई, वहमा क्यों क्यों नहाई। बुढ़ियई नहाई बहिनी डुबकी लगाई, वहमा क्यों क्यों नहाई। राम नाम नदिया सुगम बही जाई, वहमा क्यों क्यों नहाई। देखत ह बहिनी, अब हमरे सब दिया बिछावा जात बाई दिया। अब्बै संझा के जब ओगी जी अइहें बहिनी, तब वही लागे दिया जले। हाँ, अबहीं पहिले दिया बिछाई दियावा जाए, हम तेल भर दियावा जाए। अरे ए बड़की जिज्जी, राम धे जिज्जी, एतरा दिया, एतरा दिया, राम धे जिज्जी, चारी ओर से दिया ही दिया। उन्हीं वार देखा जिज्जी, वही ओर दिया। आज तो कहती है बड़की जिज्जी, पूरी अयोध्या नगरिया चकाचौंध होई जाए हैं, जब दियावा जले तो। हाँ, तो और का हो दखिनहा बहिनी? ए बड़की जिज्जी, ए, अरे जिज्जी, एकाठी भजनिया गावती हो जिज्जी। ए, सुने सपाट मजा ना आए आवत। जिज्जी, हाँ, भगवान राम जी के कौनो भजन गावा जिज्जी। सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, अवध में राम आए हैं। अवध में राम आए जाए जीजी। हाँ, तो तेलवा डारा बहिनी, पहिले भरा कुली दियवा मा। अब्बे संझा हुए दिया, हाँ, अरे अंधियार होइ जाए तब तो दियवा जले। अब्बे ओगी जी पहिला दिया जलइहैं, तब वही लागे चालू हुए, सब जलइहैं दिया हाली हाला। ए वाह बड़की जीजी वाह, वही घड़ी तो इंतजार बा जीजी। बोलो जय सिया राम, जय सिया राम। अरे हे बड़की जीजी हे, आवा हो दखिनहा बहिनी। ए बड़की जीजी कहती है जीजी, संभार के जलायु दियवा, हाँ जीजी, साड़ी वाड़ी संभारे रहिउ, बटोरे रहिउ बढ़िया के। हाँ जीजी हाँ, बरवो जीजी संभारे रहिउ। अरे हमार बरवा का, हम तो जूरा बनाए है, हमें कौनो दिक्कत ही नाहीं ना। ए यनही ललका जुल्फी निकारे हैं, यनही यनही के बाई डरी। ललका जीजी संभार के जीजी, बार बार आपन तिनची बचाए रहिउ जीजी, हाँ। और जीजी सड़िया जौन बा बटोर लिया बढ़िया के, हाँ। चारी ओर दिया जलत बा जीजी, नाही तो कवन पता जीजी। अरे दखिनहा बहिनी, टेंशन ना लिया हो, भगवान राम जी के नगरी में हई, हाँ, भगवान राम जी के मंदिर में हई, कुछो ना हुआ है भगवान के कृपा से। अच्छा हाँ, सब जनी जलावा, हाली हाल दिया जलावा। बहिनी, दिया जलावे कार्यक्रम चालू होइ गवा बा बहिनी, देखा, देखा बहिनी, केतना बढ़िया जगमग जगमग दीप जलत बाय, केतना सुंदर लागत बाय चारी ओर। हम तो जीजी दिया के आँखिए चंधराए जाती बा, एतना दिया जलत बाय। जा दखिनहा बहिनी। बोलो जय सिया राम। जय सिया राम। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, चारो दुल्हा में, हो चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। भाई वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग का हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। बोलो जय सिया राम, जय सिया राम।